यार, चौकीदार पता ना कहाँ चला गया है यार। फोन लगावत ही के देखी का हाल चाल है, काहे ड्यूटी पे ना आया है ना, चिकनो लगावे के बाटे। हेलो। हाँ साहेब। हाँ भैया चौकीदार। हाँ। कहाँ हा? घर आए यार। तो ड्यूटी अपना उबे का, हियाँ नहरिया बाद चिकन लगावे क रहा थोड़ा। अरे यार, काम रहा हमका। हाँ, तो अउबे ना का ड्यूटी पे? ना यार, काम रहा थोड़ा। हाँ, कौन काम करता है? अरे, मेहरारू के साड़ी साया ब्लाउज पछारता यार। अरे, तो इहे करबे का तू? अब मेहरारू तोहार कहाँ गए बा? लिपस्टिक लगा गोलरी यहाँ। चला फिर बेना उना डोलावत ओलरा रहा, हियाँ देखत आ चिकन लगावे क रहा, तू अउबे ना कहा यार। हाँ यार, का करी? हाँ, चला ठीक है फिर। हाँ, रखा। भाई चौकीदार तो वही है ना, लागत है हमहू के चली, ये अपन अकेले जुगाड़ पानी कैली खर्चा के। चली हमहू मेहरारू के साड़ी साया ब्लाउज धोई भाई, हमरो मेहरारू वैसे नहीं मिली बा, का करी, जैसे चौकीदार के मिली बा। ये यार चेकिंग लाग है का? चल रही यार, अकेला यहाँ का बताएं। तो हेलमेट वेलमेट कहाँ बा तोहार? हेलमेट वही ना लाए यार। भुलाई गए घरे। तो कुछ कोनो प्रूफ लाई ना कि ना अपन? कुछ ना है। कागज उगज? कुछ ना है। तब कैसे करबे? तोहार चालान कटे। ले खोल ले, चली। नहीं, पैसा वैसा घुसखोरी ना करब, लेकिन तोहार चालान कटे। नहीं यार, चालान ना काटा। एको मेहरारुओ बैठा होता, ठीक रहा तोहार। अरे मेहरारू घरे आए कि नहीं? अरे बैठा के चला, एक लाइसेंस तोहार बन जात ना। चला साहब, अब तू छोड़ दे। नहीं छोड़ब ना, चालान कटे। ठीक। हाँ, आजकल लौंडा इतना होइ गया है ना कि मेहरारू के बैठा में शर्मात हैं, कौनो बिटिनी मिली है तो ओका बैठाए लिए चाहे मूड़े पे। अब की इनका ना, इनके तगड़ी हम व्यवस्था करी थी। अब कुछ जेबियो खर्चो लैली, अबे मेहरारुआ के जौन है लाली लिपस्टिक लग जाए के बा, उहो वहीं कहे कि जौन है का हाँ ड्यूटी पे चेकिंग लेकिन रोज लगावत ही, और जौन है हमका लिपस्टिक सेनुर कपड़ा ई सब ना लियावत, साया साड़ी ब्लाउज। तो इन्हीं सब की तगड़ा हम झटकी थी। अब जौन एकवा चालान काटे रहे है, उ तो मान ला सरकारी और उथम चला गा पेमेंट में, लेकिन अब अपने जेबिया खर्चवा हम निकाल लेई तगड़ा, इन्हीं सबका हड़काई तो। सुबह काम में ट्रैक्टरवा भेज दे आपन। तो इन तो जा दे यार। अब ठीक है, दे हमका कुछ खर्चा बर्चा और जेबी में ऐसे गत्ती डाल दा, खसक ले जा, जाने। 2 रुपया बाटे, ले खोला नहीं रहा। 2 रुपया ना मानब। नहीं तो हमसे खुदे चला जाबे। अरे यार, इतना देरी से हम खड़ा ही रास्ता में, क्यों जौन है, क्यों मिलत ना है, ना तुसे मिलबो के है, तो यार 2 रुपया दिखावा था। जब 2 रुपया आवे बा। हाँ, तो अब तुसे अपन अपन हेलमेट उतारा। वो काहे का है? अरे उतारा, बतावत ही ना, उतार हेलमेट। पैसा ना कौड़ी आया है, यहाँ जौन है हेलमेट लगा लगा घूमत है। पहना। अब जा, जा, निकल जा। पैसा कौड़ी लग ना चलता, हुआँ ट्रैक्टर से घूमता है। कहाँ घूमता है? कहाँ गए बुआ? उनका ना बैठा चलता, ता चालान कटे। वो काहे भैया? अरे तो फुइया रे बैठा घुमाई दे ओकर ना, इतवार मंगर। कहाँ पता रहता है? हाँ, तो अब ऐसे करा करा। ठीक है। हाँ, आइंदा ऐसे ना करा, नहीं चालान कट जाए तहार। हाँ, जा। अरे यार, एक जगह तो मान ला गड़बड़ाई गया, और जौन है अब तगड़ा जुगाड़ एक ठे आवत है, और वो एक साइकिल तीन मिली बैठा, एक ने चालान काटे, नगद पैसा ना मिला अबे हमका। ये रुक, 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 रुक। का भबे? वो चेकिंग लाग गया है। अरे वो गाड़ी रोकिए, साइकिल ना रोकिए। मारा रोकवा के नाश कर दे है। का करी? इतना देर से किक मार मार स्टार्ट भए, फिर बुजरी बंद हो गई। अब के स्टार्ट करे? अब की तुम दू जने स्टार्ट कर रहा है का? हम उतर जाते ही। अरे यार। तो स्टार्ट कर जा। हाँ, हाँ। किक मारा, किक मारा। यार, कहाँ किक मारा? No, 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 no. हाँ, ये स्टार्ट, तू कइ चुके स्टार्ट। चला, हम स्टार्ट करा, तुम करा। हाँ, स्टार्ट हो, जल्दी बैठ, जल्दी बैठ। तू कैसे पीछे भागे लाग रे? जोर लगा दे, बताओ था नाटक। ए, रुक, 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 रुक। चलो, फिर एक बार। अब आगे चले ना। रुक, रुक, रुक। का भवा? तीन जने कहाँ घूमा था? उतरबे तिनका बताई। आ तोका अलग से कहा पड़े, उतर। कहाँ बा कागज ओगज गाड़ी के? एकर कौन कागज है? काहे? देख लियो, लेबे कागज। हाँ, तो कागज ओगज तो कुछ बा नहीं। कुछ बा ना, एकर कौन चालान कटे? चालान कटे? कैसे चालान कटे? तो एन दू जने हेलमेट लगाया, तू ना लगाया। एक साइकिल पकड़बे तो। छोड़, छोड़। अब दुनो जने उतारा पहिले हेलमेट। तोका दू जने कहे हेलमेट जिन लगावा साइकिल पे। अब चालान कट गयो आज। तोरे दू जने का पाया? ये पैसा लागत ना। हाँ, तो का ऐसे गिर जाता है कि ले चले? नहीं, हम चलावत ही। हम चलावत ही, गिरबे ना करता। मेहरू बेटो आटा गिरा रहन देखा। अब हेलमेटो पहन ली। और का, अब तो चालान कटी बा। कितने काटे यहाँ चालान हुआ? चालान तो यार काटब ना। तो और चालान काहे चला यार, काटी? ना काटिए, चला, हाँ, चल, चला। रुका, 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 अबे हम एक जगह फोन लगा दे, चालान ना कटे। हाँ चौकीदार, अरे ये कहत रहे तोरे बिना व्यवस्था करे रहे, उन्हन बिचवा कहत रहे कि हमरे पास साइकिल ना आया है, तो हाँ, अरे जब देखा तब तू मेहरारू लोगे पछारत रहत है यार। हाँ, चला ठीक है। हाँ तो ठीक है, आवा, आवा। अरे जौन नौखीन साइकिल तोरे में लाए का, तोरा जी एकदम हरियर होइए। हाँ, हाँ। अरे यार, कहाँ चला गए सारे उनने? ए राम, मारिन पूरा हमारे एकदम घाटा लगाए देन। हेलो, हाँ भैया चौकीदार, भैया उहे साड़िन साहब ब्लाउज धोइला भाई, आवा जिन जाने उन्ने फरार होइ गएन भाई। हाँ, अब का करी, मजाक ना करत रहे, सही कहत रहे, लेकिन अब जान ले कि निकर गएन भाई। हाँ।